भैया देखत हो, शायद भला भिरही मइहाँ केहू जात है नइहरे। अब देखो ये भिरही मा नइहरे जाती हैं, तो कहती घरा कुल हमहीं चेतित है। बताओ ले, अब चली उहाँ न मइके करवाई। हम्मै न ताको, हम कहूँ चली नाहीं गए हैं, अगवा ताको अगवा। है नहीं ले चलो कहूँ ठोंक दियो। कहूँ चली जाती तब तो फुर्सते मिल गया। का होता है? नाहीं यार, कुछ नाहीं कहना, का कहबे? नाहीं बड़की अम्मा, ये कहा कि कहूँ चली जाती तो फुर्सते मिल जात। अरे हे कलुआ से रे, लेके आई बाटी उहे बधाई, ससुर नहीं के हर बात तू हमार बतइबो, हैं? ढकेल देबै, ढमला जाबो ई रोडवा पर यहाँ। अब वका काव डांटत हो, वका काव डांटत हो? अपने नाहीं सुधरबो, जौन पाए मुँह मा आई तो तू बक के सती बोल देबो। और लड़का डांटबो नहीं, तू हमसे फुर्सत चाहत हो नहीं? चलो अब की हमें छोड़ दो हमरे नइहरे, और हम आइब नाहीं। अब एक काम करो ना यार, हमार देखो पता नहीं काहे पेट पिराए लाग। अब जो लौट चली घरे तो। अरे नाहीं बड़की अम्मा, बहाना करत है ये। अरे तो हैंडिलिया घुमा में तनी घरे कराइए, अबे पर से ढकेल दी था ना, चला जाइए गड़हवा में। अरे बड़की अम्मा, अब तो हम गड़हवा में चला जाब, यानी पीछे से ती मार दियो भले। अबे हे सारे हे, अबे पीछे से तो का परी धड़ाम से, समझे? एक एक आइडिया दिया था, बानरिया से। ई बताओ तू लड़कवा के ऊपर हरदम का चरचरान रहत हो, का ओका मार देबो? कवन गलत बात कही से? बताओ ये, बड़का मुँह बनाए। अरे भाग्यमान, नइहरे चलती है तो रस्ता पर झगड़ा करत चलबो, आय? कोनो बंद कार मा चलती हो, मोटरसाइकिल पर यार, अरिया बगलिया वाले जे गुजरत हैं, जे सुनिए भैया बाबू, ते काव कहिए कि हे देखो, हेनन झगड़ा करत जात है। नहीं, नहीं, सुनो ही, के काव कही, काव के कही, तेकरे घरे झगड़ा नहीं होत का? अबे यार। नहीं, नहीं, झगड़ा होत है, लेकिन मेहरारू यस तो नहीं मुड़े चढ़ी रहत है केहू के, जितना तू चढ़ी रहत हो। या न कह सुनो, केतनउ बड़ा के अधिकारी हुए ना, अब घरे अपने चला जाई और कुछ बोल के मेहरारू दिखाई दिए, मेहरारू तुरंतई कही इनके दुई पैसा का अकिल नाई है। अच्छा महारानी जी, चुपाई मार ले, तू बड़ी हो बस, ठीक है, चलो हम ही छोट सही। हाँ बड़के बापा, आज समझदारी काम किहो है, ऐसे जो अगर मान लियो ना तो झगड़ा काहे होबे करे। हाँ कलुआ, तो कह दे एक समझदारी काम और कइनी है, कहूँ रुक के फल ले लिए और मिठाई ले लिए। फल और मिठाई? अपने पर्स में से पैसा निकालो, खरीद लियो, समझो कि नहीं? हमरे जेबी में पेट्रोल भरावे के बाद कुल 3 रुपया 75 पैसा बचा है, समझो? तो सारा बीड़ी न मिली आज के जमाने में। तू है ना, हमरे नैहरे गाय तोहरे पैसा नहीं आटा, जरती परा रहत है, यानी धुआं फूट जात है आग लाग के। भैया, ऐसन जगह ही पैसा लगाए कौन फायदा, जहाँ कुल पैसा बूड़ी जाए को बताओ। हम चाहे जितने फल लेके चला जाते हैं तो एक क्यों नहीं रुपया? तो मैंने बौरिया है, 300-400 का फल लेके और मिठाई लेके कुल जाई। एक बात बताई दी, चल के ले लो नौटंकी तनिक भर करियो ना, हाँ। पता नहीं कान का तोहरे बाती पर हमरे इतना पितकुआ चढ़त ना कि तुमसे का बताई। अम्मा हइन, भैया हइन, बप्पा हइन, बहिनिया है, एक ठो मौसी के बिटिया हुआ है, ठीक है, का सोची भला? काव कहियो, काव कहियो? तोहरे मौसी के बिटिया आही उ बड़की? हाँ। अरे यार, पहले काहे नहीं बताई यार, इतना तो काव कही हम। चलो रहमान भैया, यहाँ से बे उधार ले लेते यार, फल वल के कौन बात है, लीडर से मिठाई ले लिए भाई, पैसा लिया है, वही कब्बो तब दे दिए भाई। सुनो बड़की अम्मा, सुनो, अभी तक इनके चार आना नहीं है, और मौसी के सुने तो इनके कुल होई गए। अरे मिठाइयो ले आए, फलो ले आए, और कुछ कहबो तौनो ले आए। अरे काम कर, आगे से उतर, जा पीछे होने चपक के बैठ, जा भाग। नहीं, नहीं, वो गंवा रहत है ना, तो तार मुन्न मुन्न वाली बतिया सुन लियत है, तो बेकार है, बताई दियत है। और तोहार चेहरा हम देखे करी थे कि तू काव कहत हो। जैसे तू सुने है ना कि गुलबिया आई है, तैसे तोहरे चेहरा के रंग बदल गया, हरियाई गया चेहरा, कुल खरीदे तैयार हो गयो। नहीं तो अबही तो धसा जात रहो, कुछ नहीं खरीदत रहो। अरे यार, तो हम सोचत हैं, वो बूढ़ा खातिर तू इंतजाम करत ही हो, और न पैरा से डाढ़ी बनावे के सोचत ही हो, कब चल दिए, कब नाही, उन्ने खातिर ही ले चलो, चलो। अब देखो, तेरे नात बात हुआ, मौसी के बिटिया हुआ आई है, तो अब तोहरे इज्जतिया के हमें ध्यान रखे पड़ी ना। नाही, नाही, अब तू इज्जतिया के हमरे ध्यान ना रखो, अब तू चलो वैसे। तुम्हें अब कुछ ना खरीदा दिया, वैसे ही चलो। चलो, हमें का चाहे जैसे चलो। हाँ, इज्जत तो हार जाई, ना ले चलो। गुलबिया तो देख के हम वैसे खुश हो जाई, का फल मिठाई जरूरत ही का है, हम पहुँच जाई बस। बड़की अम्मी। चुप सारे, चुप, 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 बोले ना कुछ। आहा, आई गए ससुरारी। चलो कोनो बात ना, ये कटनी उटनी छोड़ी आए तो यहाँ तो कुछ मजा आ ही जाई। पाए लागी अम्मा। अम्मा पाए लागी। नानी पाए लागी। हैया भैया, सबै खुश रहो बच्चा, सबै खुश रहो। कहो तो कहत रहे तोहरे मम्मी की तबीयत खराब है, ये तो बैठी टन टन बैठी है एकदम। अरे अंदरवा से तबीयत खराब रहत है, सांस फूलत है, बुखार रहत है, हरदम थोड़ी ना खराब है। अरे अम्मा, जियत ही हो? अरे ठीक ठाक ही हो? अरे हाँ भैया, ठीक ठाक है, जियत ही बच्चा। अरे बहिनी, खड़ी का है, जाओ घर में जाओ, जाओ। आओ पहुना आओ, आओ बैठो तू। ए गुलाबी, गुलाबी, अरे बच्ची पानी ले आओ, तोर जीजा आया है। हाँ अम्मा, बोलाओ, बोलाओ। पेसिया बहुत जोर लागी, कहि दो गुलबिया पनिया लिहे आवे। अरे बड़के बप्पा, पेसिया लाग है कि बेखसिया लाग है? चुप सारे, ते हमरे गरह मा सनिच्चर बन के बैठ गए काई कहाँ से, हर बात में टोका टिप्पणी लगावत ही। अरे देखी ले तो का हो जाए यार, पनियो से पी लेंगे, तोरे नहीं प्यास लागी? नहीं, नहीं, हमरे पियास नहीं लागे, हमरे खवास लागे। जाइत हम घर में खाना खाए मांग के। अरे सारे भुक्खड़, हरदम खनवे खाना। दौड़ जा भाग खा। और देख, ढेर होई तो हमरो संती धरे रहे। जाओ, हम जाइत है। अम्मा भाई गुलबिया आए नहीं, पेसिया बहुत जोरे लागी। हाँ पहुना, घर में बटुआए लागो है, बच्ची आई हुई है। कलुआ बाहर खाना पानी खाए, तो वही परसा खवावे लागो है, तब तक बैठो। और नहीं, रुको, बेटवा बुलाइत है। ए भैया, दखिलन, ए दखिलन। अरे अम्मा चुपाई मारे रहो, रहे दो, कहूँ खेलत उलत होई, ओका रहे दो। अब गुलाबो लइके अइहैं पनिया ना, हम उतना इंतजार कर लेबै। हाँ भैया, इंतजार कर लिया थोड़ा कहिया। तो भैया खाली हम ही इंतजार काहे करी, आपो सब इंतजार करो गुलाबो के, इंतजार करो अगली वीडियो के।